लफड़ा? पता न। अरे तो काहे भेज दहा तना जल्दी बोलावे? देखा तो हम मामी करिया होई है। हाँ, उहाँ पानी नाहीं सूट करत रहा। नाहीं सूट कर बाबा, एके हम हर किस सोचत दिमाग पागल होन जात बा, पता नहीं चलत बा का मामा, पाला गी। अरे जियत रहा बहने, जियत रहा। और? ठीक बा। अरे का चला? बस एहरे टहरे घूमे चल दिहा। अच्छा, अच्छा, टहरे चल दिहा। अरे ठंडी पाला में तो हऊ ना, चल ठीक बा। तब का करी, जड़ात रहते। अरे जड़ात रहते, यहाँ कौन गर्मी बा? अरे जात रहन मामी हरन से मिले उले, मजाक करे। अरे मामी हरन के यहाँ ठंडी बा, मामी हरन के चक्कर में आ का बहने? हाँ, ऐसे टहरे में मजा ले चला उन्हें। जब मामा झूरा में हैं तो तुहू झूरा में रहब। का भुआ? अरे मामी तहार गई हैं खिचड़ी करे। अरे रे, इतना बिना क्रीम पाउडर लगाई काहे रहे? हाँ, लखत है, टाइट टाइट है। घाटा तो लगबई करे। जब भाई मुमा के घाटा लगे तो भाईने के घाटा न लगे? नैहरे गई हैं ने, ए बहने। हाँ। चला जाते बोला लियो तो राजा, जाने। जाते मामी के बोलाए हो तो हमारा ठंडी पाला में कटा जाए, बड़ा परेशान है जान ल, गोरुगारी बछरुगारी के चक्कर में बाबा। अरे मामा, बड़ा हैंडसम लगत है, तू ही चला जा मामी के बुलावे। हैंडसम का है, हमें झूरा परत बा, हैंडसम तो लगा बा, चला नहीं जाता लड़किया की नहीं यार, मामी है जा बुलाए आवल धीमे धीमे। अरे तू जाता तो बहिना बोला बतियाते ही होते। अब तू का ना मुँह बांधे रहबा? का बताई? चला जा यार, बुलाए के चला यार, बहने बचिया है, मामी। जा, जा बुलाइ जाओ रे अपने मामी के, जाने। तब का, जा बुलाइ जाओ, ये सब ठंडी पाला हमारा कटा जाए ना। हाँ, जान, सही देखा कहते। आया मामी से मिले, मामी है ये नहीं, मन लागे कि खाना बनाए, हम अपने बनाई नहीं, कोई तो बनाई कैसे देब, हाँ? हाँ, जा। तो हम पूरी समझत हैं। हाँ, हाँ, वही बहने, जा, जा। हाँ, जा। जा, जा। का बताई? हमार पूरा ससुइया देखो ना, कुल पुरान है। बरसुइया कौनो कटबे नहीं करती। का बताई? का सर का? हमार बिटिया चली जाए। एक जने हमार दामाद है। ओ भा, दौड़ा ही के बुलाओ, चले, बुलाओ, चले के बा, बुलाओ, चले के बा। का बताई? जौना दू रोटी देत रही, वो सब छूट गया अपने से। का बताई? थकी कवन? बधार से आवत आवत। दसरा कलनवा। ये सारी एक ठो हमारे ना सुन सकत। का है बाबू? अरे सर, नहीं, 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 बुढ़ापा में नहीं। बैठा है इधर, तो के काम नहीं ना, का घूमत है? तू नहीं घूमे गया है? अब घूमत हमारा ससुर बात लड़ल बा, गवार हम बरसिंग देखाई। कैसन करी? बरसिंग देखाई गवार हते। हमारे बेटा हमारे से बात लड़ावत है। तोर तमीज बा? हाँ? जब वहाँ टहरे जावे, तो हम बरसिंग देखे जाई थे। टहरे गवार, बरसिंग देखे गवार है। कुल जा देखा, बरसात में माता जी बोला ली थी। हाँ, तब तू भूंजे हम खाब। करे हम भूंजे, हम भूंजे तो खाओ। तब क्या भूंजे, हम भूंजे? अब हमारे बेटा को हम ही के मार एक बार ठोकर दबा के। तब तो कहत रहे बियाह शादी करवाए तो नहीं करवाए। अब भटको यहाँ से बियाह शादी कर बस तू। करम ना। अब भरे माँ बियाह जो हो तो चार छठ पैदा कर दे। करे सार तोरे तमीज बात का नच मुदा है तो बियाह हो। नच मुदा नहीं, हम सियान हो गया है। सियान हो गया, बुढ़ा चला का? हाँ, बुढ़ा चला। तेरा सिर्फ खवास के बा बतावा। अरे पैदा करे है तो खवाबे न करबा। बुढ़ा इधर में तू नच मुदा रहा तो हम नहीं खवात रहा। अरे बाबू, का है? काहे कजिया करे है? अरे जन, नहीं जानत है, ये सारी हमसे बात लड़ात, हमसे बुढ़ापा में नहीं से। अरे बाबा, हाँ, बुद्धि सब नहीं बात है, बाबू से बातचीत है। हमार धोखा दबी जाता, बताओ सारी इनका चिल्लवाई है। ए बाबा। अरे राम रे। बाबू तो चिल्ला के जा रही है, शांत रहा ना, बाबा समझाओ, समझ जाए। अरे ई सार का समझे? ई कहत बा हमार बियाह करा, बियाह करा, भटको यार है ससुर हरे। कलजुग के लड़का हम का करबा बाबू, कई न देता। कलजुग के लड़का हम का दूध पियत रहता, बियाह कर देता। अरे बाबू। करबा ना बियाह? कहो बबा, तो चिन्हबे ना बहन, तू छोट रहा, सियान हो गया। अरे का करबा बहिने, और कहाँ हेरान रहा तनी दिना? बस ऐसे टहरे चल दिया। टहरा ये देखा दिया, लियावा, लियावा, लियावा। देखा ना यार, बाहर गए हम। अरे, तबे तोहरे के नाई बैठ के खाई ना काठी। अरे बाबू, तू चुप रहा। अरे, कैसन कजिया करे है यार? कजिया नहीं देखा। देखा तो बताई। अब देखा तू पचहा गए रहा बाहर कमाए कि नहीं? हाँ। रोटी पानी ले गया। अरे ससुर, बैठ के खा थी। कमाए ला हो गया है। अब कहे पर तो आँखी ऐसे गोल गोल निकाल रही नौ नौ चौका। मम्मी, नमस्ते। नमस्ते बाबा, नमस्ते। ये कहा था ई? बाबू, तू ज्यादा मत चिल्ला। ई बाबा है छोटुआ बात है, जाना। बाबा, बात माना कर। कहो नन्ना, आई है मामी बुलावे। अरे भाने, तू पता नहीं कहाँ से आई के दो रोटी बनाई खियात रे, तब तू ले चला जाबो बुलाई के। अरे यार, जा अरे ना। ससुर, जा ना अपने ससुराल। अरे सारे ऐसे क्यों लग रहे, खड़ी रहबे कि जाबे बिटिया के मने लियाऊ। बैग बस्ता ले जा जल्दी। जात है। इतना दिन रही, खवाए तो हो। एक ताली खवाए के मोटवाए बात है ससुर हरन के। मेर मेर के चापा चला थी। मामी। बाबू जाई घरे। अरे आज रुकी रहते तो कुछ तो धोती ओढ़ना खरीद देइत। अरे भाई के बाबू जब आई में बुलावे तो जाई दे। हाँ सही कहत है, जात परबै करे, जा अच्छा। पाला जी जात है। होय के खुशल रहा, खुशल रहा, दे दे। ले जा, ले जा, ले जा, सारे। खड़ा रह, जात है, नहीं जाए लगत है। लपा, लपा। कैसे करिया करत रहत है यार? चली हम, जा बिटिया, जा, ला जवन सोरित बस्ती ना आना बाटे, ला लेहे जा और का। नहीं बाबू, रहा इधर, लेहे रहा, तारे काम आए, हमके रहा दे के, जाना। हला, हला, लेहे जा बिदाई, लेहे जा। ए बाबू, रखी लेता। होय के लेहे जा, जौन हमारे लगे बुढ़ापा के लगे रहा कि हाँ, तोहा ना देबै तो के के देब? अरे बाबा, पाई, ले ले। अरे, तू काहे ले ले? का पैसा? पैसा छोरी, पैसा छोरी। ले ही, जाही कुल गांजा दारू पी के उड़ाई देही। ले, ले तू बाबा। अरे, हम का करब? अरे, है तो ले जा, बिदाई है। चलो, ले चलो बाबा। हाँ, जा, जा। अभी हम पहुँचा के जात है। जा बाबू, बढ़िया से रहा। होय गे, होय गे, तू जाऊ बढ़िया से। मामी, कहाँ के जंगल है हो? अरे, नहीं जानता। ई हमारे यहाँ के जंगल है, ऐसे जंगल रहत, बहुत भयानक जंगल बा बाबा। गुंडा खूब लगत हुई। अरे पूछा न, चला निके सुखे चला चली घरे। अरे मामी, हर मालव खूब फंसाए फंसाए लियावत हुई ने। अरे बाबा पूछा जिन, जाना भाई ने। रोज लतखोरवा हरे, रोज पटाए के लिए ही इधर रही, मार पकड़ जात है, लतिया जात है। ये ऐसन बात है, का करबे? चोर छिंदरन के एरिया है ने। ई अरे बस कर, बस जान तो गया भाई ने, जाना था। बहुत भयंकर बात है। मामी नेगा चला जल्दी, मम्मा इंतजार करत होई। हाँ, हाँ, जानत है भाई ने, चला। हाँ, चला। इंतजार करत। अब बताई, भाईने के भेजे है, विदाई नहीं होत, अब है, इस समय होई गया है, नहीं हो, हमार समझ में नहीं आवत बात है। कहो मम्मा, इंतजार करत है का? अरे, आई के भाईने? हाँ, आई। अरे, भाईने, आवा, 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 बैठ, बैठ, बैठ। अरे, ना, निकाल नहीं होत रहा का? नाही, हल्दिये करत रहे, तब से लफड़ा करे रहे ने। काहे के लफड़ा? पता ने। अरे, तो काहे भेज दहा तने जल्दी बोलावे? देखत त हम मामी करिया होई गए। हाँ, हाँ? उहाँ अब पानी नाही सूट करत रहा। नाही सूट कर बाबा। एके हम हर चीज लेके टटुआ के जाता, 10 दिना रही। अरे, पानी कैसी का तैसी? पानी वाला नैहरे ना जाए। अरे, नैहरे जा तू एक दू रोज के जावा कर। अरे, करिया होई गए हो। हाँ, अरे, करिया होई गए। तोरा आई जावे, चला। के कैसे घरवा बंद बात है? अरे, तो घरवा का तू खोले रही? हाँ, जब आई हो खोले, खाना बनवा को भाईने। और का? हम जब भोजन पानी करे है, दम रखत करिया होई गे भाईने। दम, नहीं, कितनी सुंदर लागत रही। अच्छा, बस, ज्यादा तारीफ मत करा और बिनाजी ना करा, हमके खोला, चली अंदर चले के बात है। अरे, अरे, हे नानी गाँव से आई है, अपने वहाँ से आई है, तो उ करत है। अरे, भाव खात अरे, तू मुँह नहीं बोला, अंदर मुँह के देखी के कब टपर टपर बात निकलत ही बा। उहाँ तो तहा पापा रहे न। हाँ, अब देखत है, हाँ। देखत भाव कैसे ना, करिया होई एकदम जठिया है कोयला, हाँ? हाँ। हाँ, यहाँ रहत एकदम टकाटक लखात रही, हाँ? चल, चल, अच्छा, चल, ठीक बा। खोला केवाड़ी। नमस्कार दोस्तों, हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है। छोटी मोटी कॉमेडी बनाए है और थोड़ा आप लोग ज्यादा से ज्यादा हमारा वीडियो शेयर कर देवा करे, और का कर दी हो? अगर अच्छा लगा करी तो लाइक और शेयर खूब कर दिए जावा करे। हाँ भैया, अरे जय हिंद, जय भारत।